अरे यही जब का बोलत है, नाई चलावे क सहूर है, लइ जइहैं भाड़ा पे यहाँ चलवइहैं, डीजल हइये नाई, और मोबिल के देखो, ये लड़के हमरे इतना हरामी है कि का बताई, हम परेशान हैं, तो इंजन चलवावे खातिर धान जरा जात है, और ये सब कहूँ वही होटल, कहूँ यह गाँव, कहूँ वह गाँव घूमे, और जवन है देखत हो, पूरा भाड़ा चलवाए के मारिन, एकर गाड़ी मार ली। ओकरे बाद में अब देखो, हम ही ले चली लगाई और कोई नाई सुनिहै। हाँ करेजा, 2 मिनट रुका, 5 मिनट में आवत। बजाइब तहर बाजा हुसैनाबाद में आजा, बजाइब तहर बाजा। आज तो मिलबे जाइबे करब, आज तो मजा आइ जाई। दादा, लाव के चबिया दियो तो। अरे रुका रहो, का कहा था? का कहा था? चबिया दियो, चबिया। चबिया का करबो, चबिया? जाई तो हुसैनाबाद। अरे हमरे लाग है झाड़े, तोहरे सब चबिया और चबिया के यहाँ परेशान करे हो। लाव दियो। कस चबिया, केतके चबिया चाही, बताओ? जीपिया के चाही। जीपिया कहाँ जाबो? उतरौला जाए का। उतरौला, उतरौला नाई जाए के झाड़े। दादा, दादा, लाओ, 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 चबिया दियो। अरे, सुनबो, सुनबो, सुनबो। ई बताओ, इतना महंगा डीजल है, इतना महंगा पेट्रोल है, का करे उतरौला जाबो? कामे से जाए के रहा। कवन काम है तहार भैया, कहाँ तू जाए के रहा घूमे। घूमे? हाँ। का खाबो हुआँ, पैसा वैसा है? धरे हैं ना। अरे पैसा धरे हो कि आज जेबी मुसरी गिरे तो मर जाए, लेकिन तोहरे उहे वाली हाल है कि घर जरे, घर जरे मन बरे। यह ले जाओ चबिया, चबिया ले जाओ, चबिये दीवाना है आजकल लौंडे, चबिये दीवाना है। अरे झाड़ा, झाड़ा पेशाब करब दुसवाई। तब कवन तुहे चाही? हमें जीपिया का चाही। तब जीपिया का हम का जानी, जीपिया का हम जानी, तब मैं जीपी के दियो। जीपिया दियो, हमें ना दे पाओ रहा। तब जाओ, उसे ले लियो, हम का। अरे, ना, ना देबै, दियो, ना देबै, हमें ना देबै, नहीं, नहीं। पकड़ मारो जो, पकड़, भोसड़ी, पकड़ ले बहन के लौड़े। रुक, ले मादर। भोसड़ी वाले। पकड़ बहन के लौड़े, मादर चोद, पकड़। अरे देखी, हगन में मारिन बहुत छिछिया बद कराए दिहिन, हगासो रहे, पेट गजगजात रहा। ये सारे हुमुक दिहिन, पिछवा कुल जाई वैसी देखी तो, जाई वैसी देखी तो हगु तनाई मार। नतिया, नतिया पटना बा। अरे सारे लड़के इतना खराब है कि अब का बताई, इन्हें पैदा हुए बगैर परेशान है। जय राम काका। जय राम भैया, जय राम। कहाँ रहे हो भैया? अरे आज ना, यहाँ खेतवा में नेबुआ तोड़े। नेबुआ, तभी नेबुआ का करबो? काम रहा, खाना खाए जाते हैं तो हम कहें जाई तोड़ लाई। तो तोड़ लियो, दो चार ठो तोड़ को, और अचार उचार डाले को तो ले लियो। कहाँ रहे हो काका? बहुत अरे का करी बच्चा, बहुत परेशानी है। का भा? अरे हमरे दो ठो लड़का है। हाँ। ई मार मारी कलिहा गाड़ी चाबी खातिर। ये देखत हो पिछवा एकदम सूजा है। तो अब तोहरो गाड़ी में चाबी लागेला का? अरे नाही, मोटरसाइकिलिया के और मारुतिया खत्ती दोनों मिला लड़ गए, ये सब पटकी नहीं कि कमरिया दर दर करत है। हाँ। अब ओका कौनो डॉक्टर से देखावे के पड़ी। अरे तो तू हम्मे बताओ यार काका, हम 100 नंबर बुलाई दी लगे। अरे नाही बच्चा। करी फोन? ना, 100 नंबर, अरे नाही, नाही, 100 नंबर ना बुलाओ बच्चा। हाँ। जैसे कि कुल घर ही के लड़के हुए, बात जइहे तो फिर पैसा हम ही तो खर्चा करे के पड़ी। अच्छा, अच्छा। अब वो भीतरक मार बहुरिये जाने। अब चलो उतना सही भइली थे, आगे रही तब के बच्चा तुम्हें हम बतइबे। अच्छा, अच्छा। अगले महीना कुछ कही है अगर ही, तो बतइबे। इतना है कि चार मनई बुलाए लेते तो उन्हें कुल मिलक समझाई देते। अच्छा, मतलब पंचायती? प्रधान के यहाँ जैसे गाँव गढ़ी के बुलाए लेते तो समझाई देते, तो भला कुल शांत हो जाते, नहीं हम मार दे। अच्छा, ठीक है, तू जाओ घरे काका, तू रो ना, तू घरे जाओ और हम आए, खाए पी के आई थे। उठाओ, आपन लोटा उठाओ और जाओ घरे। हाँ बच्चा, तई बच्चा ला आयो। हाँ, हाँ। देखियो, गौवा में चार मनई है बुलाया है, बहुत परेशान करत है। अरे, अरे, जाओ, उनके तो हम हड्डी तुड़वा दे, हम बहुत सातिर मनई हैं। पीछे देखो धोतिया। देखेन, देखेन, अब गलत जगह ना दिखाओ कुल। हाँ। हाँ, अब जाओ। तो भैया, तू बुलाया है, तो चली थे घर कहीं। ठीक है, ठीक, खाए खमाई थे। साले आजकल के लड़के इतना नकद्दर होइगे, बताओ, बापे के मारा शर्म नाई लागत है, हैं? लाओ, लगाई दी प्रधान के लगा फोनवा। हेलो, हाँ, जय राम प्रधान। हाँ, हम बीडीसी झाटन दास बोलित है। हाँ, हाँ, सब बढ़िया है। अरे, कहा की रहा कि सबेरवा झुल्लर काका मिले रहा। हाँ, तो तई पंचायती रहा, खरिहनवा मा सबका लेके पहुँच जाओ तो। हाँ, हाँ, ले आओ अपने हिसाब से, चार छह जन का ले आओ। ठीक है, ठीक, ठीक, ठीक। ठीक है, हम निकले थे फट से, ठीक है, ठीक। काका हो कि चला गए हो? अरे हन भैया, के हो? अरे, अरे, हम बीडीसी झाटन दास, आओ। बीडीपी? अरे नाहीं, बीडीसी सारे। अच्छा, अच्छा, बीडीपी नाहीं, बीडीसी। हाँ, हाँ, हाँ। प्रधान आइ गए हैं, सब इकट्ठा होइ गए हैं पंचायती के लिए। आओ, चलो वहीं, आए? चलो, चलो, तई भाई खिया लाग गए रहा, कल हियाँ हरारत बहुत तेज रहा ना, कुल सारी अब हम चलित है, वहीं लड़कन का बुलाई लियो, दोनों आओ। अरे हो, दोनों जने हम कौन दास। चलो, आज तोहन के कचूमर निकली, प्रधान आए हैं। अगवा चलत गाँड़ फाटत है, कल्हिया जौन पीटे रहत बा, नीक लागत रहा। अब आज मुँह बनाए बानर गत खड़ा है, चलते ना उहे प्रधान आए हैं। चलो वही जौन कल्हिया भय है, उहे कहबे अब्बे। प्रधान बाबू से कह के ना है, इहे खोसाई दिया बस, दोनों जन के बस सोझाई जाबो। बहुत कलिया, अरे, यहाँ कूला चमक गवा, हरारत चढ़ा है। यार, देखो, आँख जैसे कचकुचवा, कचकुचवा जैसे ताकत है, जान पड़े लील ली है। हाँ। चलो, आज देखित है अब, वही दिना जौन मारे रहा, आज प्रधान आए हैं। हाँ, चलो, चलो, देखा जाए। बुलाए हैं। हाँ, चलो, अब देखित है, जौन है, जौन वही दिना बड़बड़, बड़बड़ करे रहे हो, कहत रहे हो, बड़बड़ात है, हाँ। बड़बड़ाइत है। चलो, अरे, वो देखित है, प्रधान का मोटरसाइकिल चबिया हमरे गलती की वजह से पाई गयो, ओकर जौन है, बोलेरवा के दे दिहन। हाँ, चलो, हाँ, तुम देख लेबो, प्रधान को देख लेबो। अब की ओका हम पाई जाए तो फूक दिए। हाँ, चलो, देखित है। प्रधान के है, चलो, अच्छा, प्रधान के सामने चलो, भाई, देखो। अब हुआ जौन है, लकड़ भी गत तकबो कि एक जने। हाँ, चलो, देखा जा। लाओ, खटिया बिछाओ जाए। प्रधान जी, ले बैठो, बैठो, बैठो काका, बैठो, आपो बैठो। अरे, ठीक है। ठीक है काका, ठीक है। ठीक, अरे वाह भैया, वो तो उठाए लाओ, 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 उठाए लाओ। अरे काका, पहले खटिया लाओ, पहले काका के दियो खटिया, बैठे तो हम तो बैठो, बैठो, प्रधान जी, बैठते हैं। बैठो, बैठो, बैठे तो, बैठे तो, लाओ जो खटिया लाओ जो लड़कन का, लाओ, लाओ, कहाँ गए लड़के, लाओ। बैठो, बैठो, प्रधान जी, बैठो। बैठो काका। बैठो, बैठो प्रधान जी, तू बैठो, हम अरे, हम तो बैठे हैं ना। अरे, का भरा काका, कहका खातिर झगड़ा वगैरह होइगा? अरे भैया, ई है जवन एक ठो मारुति, और जवन एक ठो, हाँ, एक ठो मोटरसाइकिल ले आए ना, हाँ। और वो कुल कमाए धमाए रहे, हम कहेन खरीद दी, कौनो मेर चले। अब भैया कुल उल्टे बाघ घत गुरजत है, कलिया गुरजत है तो पहले लड़कवन का जब बढ़ाए दिहो, गाड़ी ले दिहो, घूमे, छुट्टी दे दिहो, तो का करिहे वह? अरे तो अब का करी, हमरो कब्बो कब्बो पेट वेट जौन है दर्द होए लागत रहा, तो मोटरसाइकिल सारे ले जाए, तब गड्ढों में उचकारे, लप लप नीचे ऊपर हुए, तो हम कहेन कि जौन है ई चौपहिया ले ली, तई भाई आराम से आई जाई। अब पैसवा हम का करबे, गाड़ी में खोसबे? पैसवा हम अपने गाड़ी में खोसबे? ये उम्र में हमार कौन जौन है वो पैसा काम है, लेकिन अब सारे का ले दिया। सोचब ठीक है काका। हाँ। चलो ठीक है, बुलाओ। हाँ, तो उन्हें बुलवाए लियो, हमसे नाहीं बोलत है भैया, 2 रोज से जौन है रबुआ दे उन्हें बीडीसी भैया से कहे नहीं तो जौन है बोले। कहाँ है, काहे झगड़ा लड़ाई करते, काहे काका के मारत है? हाँ भैया, अरे ऐसे आओ हो। आओ दोनों जने भैया, प्रधान आए हैं। क्या ही नहीं, दुई जने हुए भैया। नमस्ते प्रधान जी। खुश रहा भैया, खुश रहा। का बात है हो? का हम सुने नहीं, चाचा का कहा था? का मारपीट ना भाई कुछ? हाँ, मारपीट नहीं भाई है, यह डंडवा मुँह में खोस के भाई। ये तो लागत है तोहरे गलती। हमार गलती ना है, अब ये समनवा आइ गयो है ना, अब देखो क्या जौन है नियौर होइ गए। बिल्कुल तो बढ़िया बोला चला, हाँ, बढ़िया बोला कमी है लागत है काका। हमार कुछ नहीं है, जौन है, ई जौन छोटकना है, इहे जौन है, उपमा ढेर की। लड़के हुए, उन्हें थोड़ा समझाए के रखो। अब तुहे हरदम गरियाबो, मरबो, तब कुल रितिया इहे नहीं। अब का करे गरियाई, मारब देखो, ये पीछे खोली तो प्रधान जी देखो, कितना मार के देखो। ए, देखो, पीछे, पीछे कुल दस्तावत रहा, तब वो कुल भोग देखने करी। अच्छा, हाँ, ठीक है, लेकिन अब तोहार बोलियो तो वही मेर है, काका। हाँ? चल, चलो, चलो, ठीक है। ए, अरे, पहले अपने बाप के मुँह देखो, तोहरे दो जने काहे मारत गरियावत हो, हाँ? काहे मारत गरियावत? ये मेर काम करा जात है? अरे, सुनो हो काका, अरे, हलैया तक हो। रो ना, रो ना काका। रो, परेशान हो। ठीक है, तोहार बंटवारा हो जाए, लेकिन पहले सब जनता लोग बैठा है, उनके सामने कम से कम कुछ बात जो हो जाए। नो काका हो। हाँ। अरे तोहरे कई बीघा खेत होत है? खेतवा 12 बीघा है भैया। 12 बीघा है? हाँ। तब तो बहुत है हो। तब 12 बीघा है, लेकिन अब ये कुल तो लड़कवा तोहरे काम में तो आवत नहीं है। अरे उन्हें कुल का तो हम माटी तरे धांस दी। अरे चलो ठीक है, एक काम करो, लड़कवन का कह दियो जाए, अब उन्हें कुल का समझाए दीत है ना, उन्हें कुल का कह दियो जाए, और लाओ चबिया, चलो तोहार दवाइयो कराए लाइत है ना। तोहरे गाड़ी रही, तेलवा हम ही डाल देब, लेकिन चलो दवाइया तोहार कराए लाइत है। उतरौला दवाइया हुआ था तहसीलिया पे यहाँ। बहुत नहीं प्रधान जी, तोहरे दाढ़ी में हाथ लगाई थे, हमार करवाई दे। हाँ, ठीक है। ए, देखो, दाढ़ी में हाथ लगाई थे, अब ना समझ में तो गाड़ी में हाथ लगाई। अरे ठीक है, ठीक है काका, कौनो बात ना है। प्रधान जी, हमारे इतना हाँ, बस तोहार इतना काम कराए दीत है, ठीक है? तोहरे दाढ़ी में हाथ हाँ, बस ठीक है, इन्हें सबका कह दियो जाए, और इन्हें सबका तकलीफ होत हुआ तो रुपया लाए लाए कमाए कमाए दिए, तब तू जाओ आराम से बैठ के। मरा या गिरे, उनसे का मतलब है हमें? अपना समझाई देना। आओ भैया, तोहरे यहाँ लगाओ। हम लिख दिए, अब हम छोड़ब नाहीं। बानर। अच्छा सुनावा दे। तोहरे सब यार, यही मेर बाप पाए के काहे यही मेर झगड़ा लड़ाई करत हो, हैं? ना, अब लड़ाई ना करा जाए। हाँ। हाँ। लड़ाई नाहीं भई है? ना भई है। झूठ बोलत हो? ना, हम काहे झूठ बोलब? अब वही दुआरा पटक पटक घिराए घिराए मारे रहा। अरे झूठे बोलिहैं, बूढ़ पुरानी आदमी है तो ये झूठे बोलिहैं, और गाँव वाले सब झूठ कहिहैं। ना, मार तो हमरे ना करत रहन। हाँ। गाड़ी के चाबी मांगत रहन बस। तब गाड़ी घूमे जाए के रहा। गाड़ी कमाता हो कुछ कि वैसे? गाड़ी के चाबी बताओ, तहर बप्पा लाए रहा? अरे हमार दादे तो दे गया रहा। हमार अजीवा बाबा जे रहे, उ नहीं जवन है, एक खखरा, तामे के पैसा, फूले के पैसा, और पीतर, वो दुकान जे रहे, वो बेच के लाए हैं, इनके मुँह रहा। अरे लेकिन अब ठीक चीज ये कहा, जैसे तोहार के रहा जे गाजे रहे? हमार बाबा रहे। तोहार बाबा रहे, तू इनके के हो? दादा हुई। दादा होई तो तू इनके लिए का करबो? अब इनके लिए का करब, वह करें जौन देखत हो, चाबी खातिर मार गिराई दी। वो तो सही बात है, लेकिन काहे मारत गरियावत हो तोहरे लोग, हाँ? चलो अपने बाप के माफी मांगो, गोड़े गिरो उनके कि आज के बाद नहीं मारब गरियाई। नहीं तो वैसे हमरे माफी मांगा अब। तब का करबो? तब का करबो? वो मैं चाबी नहीं दी, से का दे दी? नहीं, चाबी तो हम ही लियब। अब इहे प्रधान जी, देखो, इहे बवाल। अच्छा, ठीक वही चाबी खती। और सुनो, अब हम जाए थे, उ बरतिया फूक दिया प्रधान जी, हम फूक दिया, हम तू डारब, हम तू डारब, ना इन्हें सारे का चाबी दिए, अब ना राखब, अब हम उन्हें तू डारब, ना इनके जौन है साथ में रही, ना उनके हाथ में रही। चलो ठीक है, अब इनके सबके काम खत्म करो, ये सब नाहीं तुम्हें मानन मोहात है ना, इन्हें सबका जाए दियो। चलो हम तोहार दवाई ववाई कराए लाइत है, उतरौला हुआ है, तहसीली पे बगल में यहाँ हुआ है दवाई ववाई तोहार, ठीक है? हाँ, तो प्रधान जी, 12 बीघा तो है तोहरे खेतवा? हाँ, है, हाँ, तो ठीक है। पैसा वैसा कुछ है? पैसा जवन ना है, कुल ये हुड़ुक चुल्लिए खाइए। तो खाए जाए जो, पैसा कौनो काम ना है, पैसा सब मिल जाई तब, 12 बीघा है तो बहुत। 13-14 रुपया खत्म पड़ा हुई। तो ठीक है, उतने में काम हो जाई, और मिली तो पैसा, परेशान ना हो। जाए जो भी नहीं तो इनके सबके हम समझ गए, बतियन समझ गए, ये सब जो मेरे बोलत है तुम्हें, बतिये के हिसाब से। अब नाई निकलत है बक्कुल, अब नाई निकलत है बक्कुल। प्रधान जी, हम ज्यादा देर नाई बैठ सकित है। ज्यादा देर नाई बैठ ई हाइड्रोलिकिया नाई उठत है। अरे, वो सब सही कराए दी था, उतरौला तहसीलिया में सब सही हुआ था। चलो, चलो, हम तुम्हें ले चली थे ना। अब तोहरे गाड़ी से ले चली थे तुम्हें, परेशान ना हो। चलो, अब तोहरे सब जाओ भैया, इनका हम दवाइया कराए लाई थे ना, और काल परसों आके हमसे मिल लियो। ठीक? प्रधान जी, तो अबे पेशाब के आई, तब आई, तब चली थे। चलो ठीक है, थोड़े जल्दी आओ, काहे से देर होत है। प्रधान। हाँ। बहुत मेहनत किया हम। तो कौने लालच में किया हो भैया? जौन में बैठा हो है। एके मतलब हम नहीं समझे ना भाई तोहार बतिया। चौपहवा। चौपहवा से फिरैबे हो का? चौपहवा हमार और जौन करे जात हो तोहार। तो तू जान गयो हम का करे जाइत है? अरे, तोहार पुरान चेला हुए मैं, ऐसे नहीं जानत हो। का करे जाइत है बच्चा? तब और का? का करे जाइत है? दस्तावेज। अरे वाह, ये इतना होशियार हो तू। चलो ठीक है, एक काम और करो यार। का? अरे कुछ माल पानी धरे हो, इन्हें काका का पियाओ, नहीं तो बगत न जाए को। माल पानी, वाह, देखो, हम पहले लुकवाए दे ना। अच्छा, इहिन धरे हो? बहुत जुगाड़ मर गई थे। अच्छा, ठीक है, तब तो जान, या, अच्छा, या, दे है। हाँ, लो, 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 बनाई तो काका आवे, ओकरे पे गाड़ी तो है चाही? हाँ। हाँ, गाड़ी चाही तो तुम्हें जान लो, गाड़ी मिल गई। और केस के टेंशन ना लियो प्रधान। केस बहुत देवाई, ऐसे, ऐसे। बस हम ऐसे चाहते हैं भैया, ऐसे तू केस देवावत रहो, ये तो पुरान ही गड़िया। हम तोहे नवा, अरे हम का करब यार, पहले काका के उनके पेटवा भरे, हमरे तो आपस में बाद में पिया खावा जाई। हाँ, पैसा आ जाए तब। पैसा इनके पहले हम जमीनिया लिखाई ली और तुम्हें गड़िया देवाई दी। ओकरे बाद चुप रहो। चुप रहो ना। आवत है बुढ़वा सारा। तो बाद में बतवा लेंगे। खोलो प्रधान जी। का हो काका? हाँ, खोला है। हाँ, खुला है, खुला है। ई डंडवा हम धइली। डंडवा, हाँ, अच्छा। कुछ दवाई लियो। हाँ, दवाई। अरे, लियो। अरे, दवइया तो है। कावन दवाई हो भैया? अरे, वतने में ना होई, या हाउ लियो। अच्छा, तब लाओ हले थोड़ा। धरे रहो। आई लाओ थोड़ा मारी। अच्छा, बड़ा नीक काम की हो तू। अरे, बहुत ख्याल करी पनिया ना में रहो काका। नाही, पानी और झानी का, वो लड़कवे जो मारी ना, कुल पंजरिया जो है, पहाड़ महाड़ दर्द होत रहा। हाँ। तो उहे सोचन कि अभी बड़ा बढ़िया दवाई तोहरे पियो, पियो, उतरौला भरे में भाई, दुई ठो और पियाई। अच्छा, अच्छा, तो मार दी। हाँ, तो मार दे। परी थे, हाथ धोए पीछे परी थे। हाँ, आराम से, आराम से वहीं और दवाइया मिली, तुम्हें परेशान ना हो। लेकिन एक अरे, बड़ा कड़ुआ है। अरे, पानी में रोक, पानी में रोक। पानी में गड़िया उड़िया खराब कर डरबो पहले। बड़ा कड़ुआ है प्रधान जी। काम हो। ज्यादा दिन चलबो न करिए। हाँ, ज्यादा पियाओ। हाँ। ए, प्रधान। हाँ। चलो, सवेरे सोए, का कहत रहे हो? अरे, का रे, कई बीघा है काका खेतवा तवा? खेतवा 12 बीघा है, सारी खेतवा है, भाई। अरे, लड़के वाले कहना तोहरे कामे ना आवत है, तू जवन खाबो, जवन खवाई तुमका, जवन पीबो, भैया, जवन पियाई। ठीक है? 25,000 दियो काल। 25,000? चलो, 25 लिहो। पूरा लिख देते, हुक्म खत्म हो। हाँ, तो चलो, ठीक है, 25। हाँ, चलो। मिला जान दो, तोहरे खाता में डलवाए दी। चलो, 25,000 दियो और फिर ओकरे बाद में थोड़े थोड़े दियो। ठीक है, ठीक। पैसा तो तुम्हें मिल जाई पूरा काम। ए भैया कौने गाँव रहत है? ए भैया कौने गाँव रहत है? नहीं रह जाता। नहीं। आपन काम बनता भाड़ में जाए। नहीं भुलाइयो नहीं तो हम लोग फोनवा कइके बलाई ना। जेका बीडीपी कहत रहे हो। अच्छा, बीडीसी। हाँ। बीडीसी। हाँ, भुलाइयो। गाँव बाबू कहाँ थे? गाँव बाबू। गाँव में, गाँव में। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। गाँव में रहत है? हाँ, हाँ, गाँव में। हम गाँव में रहे इधर बाबू। गढ़ा धरा। हाँ। हाँ, हाँ, गढ़ा, गढ़ा धरा है। हाँ। हाँ, कटिया लगावे गया ना तब जाके। हाँ। अरे तू छोड़ो। हाँ। काका जानत है सब। अरे, सब। तोरे गाँव में सबका जानी से। चलो, चलो। एक एक बच्चा हमें चीन्हत। तब चिन्हिए काहे ना मने, तोरे 12 बीघा खेत है, ओकरे बाद में तोहे के ना चीन्ही? ना। तोहार लड़के भले ना चीन्हे, लेकिन हमरे सब तो चीन्हे जाई। ए प्रधान, चलो हो। नाम चीन्ह। अच्छा, ठीक, ठीक है, ठीक, ठीक है, चली है। हाँ, ये लड़का दे लियो, फिर काम आई। अच्छा, चली था तहसील अब ना, काका। तो ओकरे बाद में फिर वही लंगे से अपन खाद पिए चलावे जाई, का करे के है, ठीक है? चलो, चलो। काका, यही गाड़ी खत्ती हुआ रहा झगड़ा। अरे, गाड़ी गाड़ मारी रहा है, गाड़ी का करे। तो दोस्तों, यह वीडियो का हमारा मकसद है कि आप किसी के बहकावे में आकर ऐसा अपने माता-पिता के साथ गलत व्यवहार कोई ना करे। यह सब समाज को देखकर ही बनाया गया है, यह केवल मनोरंजन के लिए बनाया गया है। और आपको यह वीडियो कैसा लगा, कमेंट में ज़रूर बताइएगा। और हमारे सबरंग कॉमेडी नया यूट्यूब चैनल हम लोगों ने बनाया है, इसको सपोर्ट करें और वीडियो को लाइक करें, सब्सक्राइब करें। धन्यवाद।